अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। आज का सबक नंबर 4 सूरतुल लहब। सूरत लहब मक्की है। सबक शुरू करते हैं। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। तब्बत यदा तब्बत यदा तब्बत यदा अबी लहबिन व तब अबी लहबिन व तब अबी लहबिन व तब तब्बत यदा अबी लहबिन व तब मा अग़ना अन्हु मा अग़ना अन्हु मा अग़ना अन्हु मालुहु व मा कसब मालुहु व मा कसब मालुहु व मा कसब मा अग़ना अन्हु मालुहु व मा कसब सयस्ला नारन सयस्ला नारन सयस्ला नारन सयस्ला नारन ذات لهب ذات لهب ذات لهب سيصلى نارا ذات لهب وامرأته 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 حمالة الحطب حمالة الحطب حمالة الحطب وامرأته حمالة الحطب في جيدها في جيدها في جيدها حبل من مسد حبل من مسد حبل من مسد في جيدها حبل من مسد। एक दफ़ा मैं मुकम्मल पढ़ के सुनाता हूँ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तब्बत यदा अबी लहबिन व तब मा अग़ना अन्हु मालुहु व मा कसब सयस्ला नारन ذات लहब वम्रअतुहु حمالة الحطب في جيدها حبل من مسد।